नमस्कार भैया, प्रणाम। हम होई पवन गोस्वामी, अपने फेसबुक पेज पवन कुमार गोस्वामी पर आप लोगन से कुछ कहा चाहित है। भैया, आप लोगन के बहुत सारा, ढेर सारा कमेंट आवा और बहुत सारे लोग आपन मोबाइल नंबर दिहिन हैं हमरे पोस्ट पर, हमरे वीडियो पर आपन मोबाइल नंबर डालिन हैं और व्यक्तिगत मैसेंजर पर जाए के नंबर लिखिन हैं। तो भैया, उनसे लोगन से हमार यह विनती है कि हम आपके नंबर पूरा डायरी मा लिख के कंप्लीट कै लीन है, मोबाइल मा सेव भी करित है और हम मौका पाए के आप लोगन के पास फोन मिलाइब जरूर। यका खातिर आप लोग परेशान न होयो, काहे से मेहनत किहो है, आप नंबर लिखेहो है, तो मिलाइब हम जरूर, समय पाई के, समय निकालि के। पूरा हम डायरी मा आपके पता सहित भैया लिखे लेइत है।